तो भाग यहाँ, भाग। भाई, कौनो मुर्गा देखात है का? हाँ, आवत तो है मुर्गा। आज लागत 10-5 रुपया कमाइन ली। भैया, चहिया कैसे दहा? चहिया दीन भैया, 5 रुपया के। एक गिलास दिया। लिया। भैया, गिलास ना, चाय माँगीन। तू तो भाई गिलासवे का यार, लेकिन। गिलास ना माँगत है भैया, चाय माँगत है। चाय माँगत हा? लावा। ल्या। अरे, चहिया गिलासो माँगत ही। तू जा यार, तू कुछ ना करबा भाई, जा यहाँ से। अरे, तो यही खा रहे था, चहिया की दुकानियो ना चले भाई। हाँ, ठीक है, चल, भाग, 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 भाग यहाँ से। हाँ, हाँ, हाँ। कहाँ से आवत आवा? चल दिया हियाँ से। नहीं मिले ना, नहीं तो भाई उठाई डंडवा। अब उठाई। चल दिया। नहीं तो दिया। अरे चाय पी लेते हैं, पैसा एको रुपया नहीं दिएगा, उधार पानी। अरे राम। अरे यार, तुका देखाना है ना, खाना है ना, चाहिए ऊपर आवत। अरे भाई, जान के दौड़ गया यार। हाँ। पता ना कैसे। अरे, ये तो पगलवा के चक्कर में है भैया। का रे, का रे? अरे चुप रहा यार, एक जने चाय पिया तो हमरे ऊपर बहा दे, तुका पिया तो तुम लोग बहा दे हमरे। अरे यार, पिया ले, पिया ले, ले पकड़ा, पिया होगा, हम चलते हैं। ले। अरे यार, तो खाली हाथ का करी? हाँ, सारे पगले, पता नहीं कहाँ दुनिया पागल यहाँ पे इकट्ठा हो जाते हैं सवेरे सवेरे। बस, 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 बस। ऊपर चले आ रहे हो, तुमको दिखता नहीं क्या, अंधे हो? बोल नहीं पाते? क्या हुआ? मारा उसने चाय वाले ने? भूख लगी है? तो देखता है उसको। ये फिर आ गए? तुम्हें चाय बेचना नहीं, चाय बेचना? बेचे का है? बेचना है? हाँ। इसको तुमने क्यों मारा थप्पड़? अरे यार, तो का करी, फ्री में सबका लुटा दिया अपन दुकनिया। अगर फ्री नहीं दे पा रहे हो, हाँ। कम से कम गूंगा है, बोल नहीं पाता है, इंसानियत नाम की कुछ चीज होती कि नहीं होती? वो तो है ये, लेकिन पैसों तो चाहिए। 5 रुपए खर्च कर देने से आपका नुकसान नहीं हो जाएगा। अरे पहले हुए तबे तो खर्चा करी। अरे ऐसी कोई बात नहीं, लेकिन किसी के साथ दुर्व्यवहार नहीं करना चाहिए मेरे भाई। अरे यार, कुछ दुर्व्यवहार ना करें, वो हमारे ऊपर चाय बहा दे तो इनका भगा दीन। क्या फेंका था क्या? ये यार दूसरे के ऊपर गिरे, ओकर चाय दे रहे हैं, वो हमारे ऊपर बहा दे। मेरे भाई, हाँ। मैं आपसे एक बात जरूर कहूंगा, अगर यही लड़का आपके घर के होता, आपके रिश्तेदार का होता, आपके चाचा का होता, आपके गांव का होता, तो क्या ये अरे, एक लड़का कितने जने को होता है? क्या तुमको बदतमीज आदमी दिख रहे हो तुम? अरे, तब तू बहुत समझदार है। मुझे चाय नहीं बेचनी है। नहीं बेचे का, लेकिन पैसा दिए। पैसा दो। ठीक है, दे रहा हूँ। ले। कुछ चाय पियो, कुछ चाय पियो, बैठ के बताएं। कुछ समोसे वमोसे हैं आपके पास? केके में से? समोसे, समोसे। हाँ, हाँ, दीजिए, दो समोसे दीजिए। लेकिन एक समोसा 10 रुपया का है। कोई बात नहीं है, 50 रुपए का होगा ना, हमको पैसे से मतलब है बस। तो फिर दो समोसा 100 रुपया होगी। कोई बात नहीं, आप दीजिए। खाओ आराम से, ठीक? नहीं खाना? इसको रख लो, रास्ते में खा लेना कहीं। रखो। पैसा लावा, पैसवा। अच्छा, लीजिए पैसा। लेकिन खुल्ला तो नहीं ना? खुला नहीं, कोई बात नहीं है, आप इसको रख लीजिए मेरी तरफ से। अच्छा। अगर कोई भी ऐसा इंसान आता है, हाँ। गूंगा, बहरा, लूल, लाल, लंगड़, उसको आप चाय पानी करा दीजिएगा। ठीक है। और जिस दिन पैसा खत्म हो जाएगा, बताना, मैं तो इसी रास्ते जाता आता रहता हूँ, मैं आपको दोबारा फिर आके ठीक, ठीक है, ठीक है, चलता हूँ। ठीक है, नमस्कार। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा दादी कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें, साथ में कमेंट करके ज़रूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार। नमस्कार।